घूमत है। दुनिया घूम घूम के रियासत तैयार कइ लेती है, और ये माई पूत गंवावे खातिर घूमत है। देखते सूती भर खून घटत है हमार कि आखिर तोरे घूमे से कुछ हासिल होत है? जब देखा वह घूम के लौटी रहिहैं, जब देखा वह घूमत रहिहैं। एक हमही एमा हाथी के जांगर राखे ही कि दिन भर करी और फिर संझा के इनके दुइ जन के सुनी। कौनो घरी दुलहिन तू खुश हो रहा थू? जब देखा जब भाव तरेरन रहा थू, कभो बेटवा के बोलत रहा थू, कभो हम्मे, कभो हम्मे दूनो जन का। तहार हम सब कुछ लेहे ला देई? आखिर घरे में रहा, तिहा तू तो करे अइहें गाँव वाले। अब बेटवा हमार खेती बारी छुट्टी नाहीं पावत, और हमार शरीर ना पुरत, गोरू बछरू तबो तहार देखत रही थी। कभो घूमे के लइके बोलत रहबू, कभो केथव के लइके बोलत रहबू। आखिर आज हम दुइ जने का गलती के? कहूँ घूमे ना गए रहन, गाइन का कोयर चलाएन, ओकरे मच्छर काटत रहा, माछी लागत रही, ओका झार के लौटी यही में। अब वहू गा हाँ खाद लावे, आलू आलू में छोड़े खातिर। केहू घूमत नाई है, हर घड़ी बोलहन न बोला करा, ई बर्दाश्त नाई है। मानी लेहन आज काम से गए रहू, रोज ऐसे टहरती रहत हो, समझियो? हमार बहुत दिमाग आज खराब है, हमरे बहुत पित्त कोप लाग गया है, हमें बलवायु ना कुछ, ना फालतू फंड में हो जाए झगड़ा। तू कब झगड़ा ना किहू? आज कवन नवाई सवाई है तू झगड़ा कर लेबू? तोहार त रोज के नियम होइगा। हम ई ना सोच पाए कि तोहरे सबके कब दिमाग आए, कब तू सब ई समझब्या कि हमें अपने घरे वालन के बात समझे के चाही। आज हम गुस्सा ही तो काहे कही, एका ना पूछत यह, मुँह तोड़ी करब शुरू कइ दियो। बतावा, काव कइ देहेन असन, जवन मुँह तोड़ी करत यही? काहे क आज रिसियानी यहाँ? आज देवी जी काहे प्रकोप मा? अम्मा हो, भुल्लनवा के कॉलोनी पास है 3 लाख वाली, हैं? अब्बे कहब तो फिर बुरा मान जाबू। तोहरे पूत का देखा, दिन रात प्रधान के साथे, चाहे चुनाव रहा तब और चाहे अब, सबेर उनके द्वारन करत है। आखिर हमार घर कच्चा रहा कि भुल्लन का रहा? उनके दुई मंजिला बना रहा, तीसरे ताय कॉलोनी पास कराइल है। तीनों मंजिल घर उनके कॉलोनी से है। और हमरे कराइन नाइन छानी टूट गया है। का प्रधान के अखियम मोतिया बिंद भय रही, या ये रतिया दिना घूमत हैं, तो ये ना प्रधान से सोर सिफारस लगाए पाए कि प्रधान भैया हमरे घर का जरूरत ही यह है। अबहीं गाँव में गए रहने, सुन के आए, तब से हमरे छाती पे सांप लुआटत है, बिल्कुल बर्दाश्त से बाहर है अब हमरे। अब हमें प्रधान मिल जाए, उनका हम झरिहाए देब, या तोहार पूत मिल जाए। ई केस खबर सुनायो, हमार तो लागत है बीपी हाई हो जाए, हार्ट अटैक हो जाए। ओका 3 लाख का कॉलोनी मिली है। आवे दा आज, आवे दा आज प्रधानों का और एनहू का, दोनों जने साथे न गा हैं, यही रहता कहीं लौटी हैं। अब आज हम भद्रा उतार के धई देबे। मने हमरे पड़ोसी का पट्टीदारे का अतरा तू देहे देत हा, हमार पूत रात दिन, रात दिन तोहरे साथे है। हमरे पूते कुछ ना दे चाही तू का? हमरे समझ में ना आवत कि का इनका राखी के सथवा का फायदा मिलत है। काहे का सब प्रधान के खासम खास है पांड़े, आ पांड़े का का मिलत है? कुछ ना है। यह सही है अम्मा, जौन तू हमका कहत यह पित कोपी यह, यह सुने के बाद हमार छतिया फाट ही। तब से हम घर मा नाई रुकेन, यही खुरचालत यही इनका इंतजार करत है, आज आवे ये। प्रधान भैया, चाहवा वाहवा पी लियो ना, तब जाओ। हे न, एक कप चाह बनाओ भैया, पी के तब जइहें। हाँ, भौजी के हथवा के चहिया बहुत अच्छी होत है। चाह ना, चार चूल्हा का आग बनाई देब, अब पियाई देब तुहका दोनों जन का, समझे? कुछ खबर सुने? तू तो प्रधान भैया, प्रधान भैया करत है। प्रधान भैया तोहरे केतना कामे आवत हैं, कुछ सुने? अब पूछा प्रधान भैया से, प्रधान भैया तोहरे लिए केतना मतलब के काम करत हैं। यस काहे के बोलत यह? प्रधान भैया पूरे गांव हमसे खास कोई का ना जनते। हमसे खास कोई का मनते ना है। ई कौने गलतफहमी में केहू आइस, कुछ भर गया का प्रधान भैया के खिलाफ? हाँ भौजी, कुछ गलती होइ गया का हमसे? अगर कुछ गलती भय हुआ तो हाथ जोड़ के हम आपके पैर पकड़ के माफी मांगी थी। गलती तो इतनी बड़ी किहे हा भैया कि पूछा जिन। हमरे पड़ोसी क, हमरे पटीदार का दिन दूना रात चौगुना आगे बढ़ाए रहा हा, हमरे छाती पर मूंग दलत हा। दिन रात हमार मर्द तोहरे साथे घूमत है, चाहे प्रधानी भा, चाहे वस भा, रात बिरात कहूँ जाए लागत है, कहूँ तोहार काम होत है, तुरंत जात है कि ना जाते, इतना बताए दे तू हमें। और तू कॉलोनी दिए के नंबर आवा तो तू उनका दिया, वहाँ चला 1.5 लाख, 1 लाख के ना, सीधे 3 लाख के कॉलोनी पास कराया। काव? ई काव कहत या तू? ई काव सुनत ही हम प्रधान भैया? ये जरूर गलत कहूँ सुन के आई हैं, कोई इनका बहकाए होए। बिल्कुल सही सुनत ही। ईंटा के भट्ठा पे जात रहे, ईंटा के ऑर्डर दे, और बताए उनके 3 लाख का कॉलोनी पास किहे हैं प्रधान, और तू ऐसे घूमा रात दिन इनके साथे, तुमका न देइहें रोवा कतर के। प्रधान भैया, ई का केहा, काव केहा, का चाहत हा, फांसी लगाए के मर जाई हम, हैं? ना घरे में जिए पउबे अब हम, और गौवा वाले जे सुनिहैं वहू, ओके दुई मंजिल घर रहा, वह देख देख मरा जात रहन, ओके ईंटा लागत रहा, हमरे छाती पे धरा है। अब तिसरको मंजिलवा कइके एकदम हमका मार डरबे रहा का? तुहें का लागत है, हम तोहरे जस शरीर नाय बना सकत रहन? लेकिन यही पटीदारन के आगे बढ़ब देख के हम मरा जात ही, सुखान जात ही। लेकिन का चाहत हा, हैं? और सही बात यह, हम तोहार सबसे खास मनई रहन और तू हमका 5 साल में 1 रुपया का फायदा ना करवाया, एक ठू राशन कार्ड में नाव ना चढ़वाया हमरे बेटवा का। और का कही, कौने बात के हम तोहार खास ही? देखो बनवारी भैया, उ कई बार हाथ गोड़ जोड़ चुका रहा, और तू जानत हा ना, तू तो हमार खास आदमी है। वोटे मा, चुनाव मा हमरे साथे घूमे हा। चला, एक तो बहुत असर ना होत, लेकिन जवन उ हमार मदद किहे रहा, उ तू ना किहे रहा। यह वजह से हमका मजबूरी में ओका दिए के पड़ गया। कवन ऐस मदद किहे रहे प्रधान जी? तू तो हमरे मुँहा पे यह कहा करत रहा कि बनवारी भैया, तोहसे ज्यादा मदद कोई ना करता है। एक बात सुन ला बनवारी भैया, सब बात का एक बात तुहें बतावत ही कि तू हमरे साथे घूमे न टहरे रहा, लेकिन प्रधानी घूमे से ना जीतेन हम। जौन दवा दारू और ई लाग है ना चाह पानी खर्चा, ओहमा उ हिस्सेदारी किहे रहा। ओकरे दुकान से जतनी चाय वह समय पियाइन, 1 रुपया कोही का ना देक परा। और तो और दारू का पैसा कम परा तो वह हमें दिहिसी। यह मजबूरी में हमें ओका दिए के परा। और ओकरे पास गांव के आधा वोट है, अगर वसे न बना के चली तो वो बिल्कुल ना मिले वाला है। तू हमार खास आदमी है। रही बात तोहार, हम नाव भुलाए गए लिस्ट में डारे के, कौनो बात नाई ना, अगले वाले में तुहिन का मिले। खास आदमी रहन तब तू हमार नाव भुलाए गया। हम कुछ ना जानित प्रधान जी, वाकई नाव काट के कॉलोनी की जगह हमार नाव चढ़वावो ब्लॉक में जाए के। हम कुछ ना जानित, हमरे घरे के कराइन ना देखाती है तू का? तोहरे पीछे हम यही के ताय लाग रहेन कि तू प्रधान हो जइहो तो हमार बस चले, कम से कम हम कमाए के ना बनवाए पावत ही घर त कॉलोनिया से तो बन जाए, और तू तो हमें निखराम कई देहा। अगर हमार नाव ना चढ़ा कॉलोनी वाले नाम मा, तो एक बात अच्छे से जान लिहा, तू हमका मारे देखबे। ना, ना, तू यस ना करा, हम अब चली थी, अगर वाकई नाव ना कटे तो केहू और के कटवाए के, 10-12 ठू आए हैं कॉलोनी, कोई जौन वस आदमी होए ओके कटवाए के तोहरे नाव लिखवाए दे, वहीं कोई का पता नाई है के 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 आए बाय, समझा ना? परेशान ना हुआ, आज हमें एहसास भा कि हम गलती कई गए ही। लेकिन एक बात और सुन ले भैया, कानो कान कोई खबर न होए कि हम नाव कटवाए के चढ़वाए ही, नाय दिक्कत होइ जाए तोहरे लिए, हमरे लिए। हमें कल तक खबर लाए के द्या, वोकै फोटो कापी लाए के द्या, हमहू ईंटा गिरवइबे, वहरी हमरे पट्टीदार के बने, तो यहरी हम साथे साथे बनवइबे, तब हमें सबर है, नाई नाय सबर है। ठीक है ना? चला, मंजूर है। ना कोई के नाव कटइबे, तो हम अपने बिटिवा के नाम पास कराए ही, अपने बिटिवा वाली तुहें दइ देब। कहो भौजी, सही रहे ना? हाँ, हाँ, अब चलो, चाह बनाई, पियो।